हेलो, हाँ साहब, नमस्कार। अरे, का हाल यहाँ? ई पैसो वैसो आए कि ना मनरेगवा का है? अरे, हियाँ देखत हा, हमारे सब घर गोड़ डावत हैं, न कौनो काम होत है, न धाम होत है। अरे, यह दशा रह गई, तब तो फिर हम लड़ भैन चुनाव। देखा, कुछ व्यवस्था करा, पैसा भाई बहुत जरूरी है, ओका निकरवावा। हियाँ देखत हा, ईंटा के भट्ठा के का कहत है, पैसे ना हो पावत है, न सीमेंट मोरंग के पैसा दे पावत ही। वैसे सब कहत रहत है, प्रधानी महा पैसा पेलत है प्रधान। अब का अपन हम खेत दुआर बेच के दी भैया? देखा, कुछ व्यवस्था करा साहब। हाँ, हाँ, ठीक है, ठीक, ठीक, नमस्कार। साला पैसा कतो है ये ना। प्रधान जी। नमस्कार, नमस्कार भैया, का हाल है? का हाल है? अरे हाल जिन पूछा। अरे प्रधनिया के प्रचार उचार करत हा जोर शोर से कि नाय? टर गया है 6 महीना। अरे 6 महीना प्रधनिया टर गया है, पर सबका ऐसे बटोरे रहा 6 महीना से, नहीं पता चले कि ना है, वो तो दौड़त भागत है ये ही। 6 महीना पीछे प्रधानी का चली गया तो तू जो ना सब केहू ध्यान ना द्या। अरे ध्यान तो देता ही। तब ऐसे तितिर बटेर हो जाइहैं। हाँ, ये बात तो सही कहा था। एका माना हमार बात। प्रधान जी, कमाई धमाई चलती है? अरे कौन कमाई धमाई चलती है, देखत नाहीं ना। नरेगवा में पेले तो रोडवा बनवाए आबे। यह कह के कि तुम्हारा था सब जने हमका बिलवा देता कि पेले आता हो, पेले आता हो। देखा था भट्ठा वाला आबे आए रहा, भट्ठा मालिक कहे चाहिए हमका खेत दुआर बेच के नहीं दिया, पैसा दिया। सीमेंट मोरंग वाला अलग घेरे है। अच्छा, पैसा मांगे आवत हाँ तोरे लगे? अरे भैया, समनवा लाग है सड़किया में, तो पैसा मांगे नहीं है। 2-2 साल बीत गया तो पैसा ले नहीं है। नहीं है, ये जरूरे दुआरे पैसा मांगे भाई। जे कर्जदार है, पैसा मांगे आए जरूर दुआरे। नरेगा में पैसा है ही नहीं ना, औते नहीं ना, कहाँ से दी? सुने मा आवा कमाना तो तू नरेगवा से पैसवा जौन है तोरे लगे नोट गड़वात यहाँ जे कहा था पैसा औते नहीं ना। अभी मजा आएगा ना भिड़ू। का हो, कहाँ जाता है? जाते ही झाड़े फिरे यार। यार, 15 दिन से देखत ही तहार नौटंकी हम। हमरे दुआरे आए जो ना झाड़े फिर के जात बाट्या। वहीं दुआरे लेटरिन करब तोहरे। काहे फिरबा बतावा? अरे यार, तेज से लाग हमका जाए। एके फैसला पहले प्रधान करिए, तबे तो हुआं जाया हगे तू। चला, आज प्रधाने तो फैसला करिहैं। चला, आज हाँ, फैसला चला। अरे कुछ खर्चा पानी देता तो मोहाल ओहाल बनवाई तो है। हियाँ खुदे भीख मांगे कगार पे खड़ा है, खर्चा पानी कौन दे? प्रधान। का बा, ई का बा? अरे फैसला करा पहले तू। अरे कौन फैसला? अरे एक मुर्गा प्रधान के खोपड़िया फोड़ देबा का? भैया, ये लैट्रिन करे ना देता, हाँ, प्रधान लैट्रिन देखत आ जाते ई कौन बात है यार? केहू कहाँ हगे मूते नहीं देवे तू? अरे हमरे दुअरवा हगे मूते हैं, लैट्रिन बनवाए हा हुआँ तू कि जब आवे तो वहीं हगे मूते दुआरे न। का बा, का तहाँ हो? का बा, ई केस दुआरे हगत मूतत भैया, ये जानता है, इनके खियाँ हम लगाए रहन प्रधान जी काम। हाँ। करत रहन काम, हमार काम करे के विचार ना बना, हम कहें भैया काम छोड़त ही। हाँ। तो ये हमका जब काम छोड़ के जाए लगे तो हमका ये डायलॉग मारेन कि जा हमरे खियाँ रहे तो पेट भर के खाए पाई जात रहे, हाँ? अब तोरे कबो जुआए ना पेट भर के खाए का। तो भैया डेली जाए इनके दुआरे हग के एका दिखाई थे कि हमार पेट भरा था है। और हम मानब ना एका, जब तक जियब तब तक इनके दुआरे हगब के देखे हमार पेट खाए से भरत है एकदम। तो तू एका का करे कहा कहा सबका? अब हमरे बहुत तेल लागा, हम जाते इनके दुअरवा हगाई। अरे रहा जा भैया है। देखा यार प्रधान उनका अब देखा था। अरे तो तुहू तो वैसे नहा केहू कहाँ कह देता है कि तोहार पेटे न भरे, तू कम ना है ना। फैसला करत हा कि यहाँ जो ना है कानून गाढ़त हा हमें तू। आज से ओका समझा दा प्रधान, ओका जाके गोरे घरे हिंदी में समझा दा, केहू दुआरे जाबे तो लाठी खाबे। अरे छह वोट अहाय। यह हगनीन मुतनी के फैसला करत करत छह वोट अहाय, केहू कहत पाँच वोट अहाय, यही में हम बह जात ही। प्यार से जाबे समझा देबे ओका मगरुआ घरे कुछ होए ना, तू प्रधान आदमी है। तब से तू से थई थी, ई चमचवा है कहाँ है? ओका चला देखा। यही मारा कही तू कम बोला करा। ना प्रधान, जब उ दुअरवा हमरे हगिन दे, तब तू ऐसे बैठा रहबा। तो का करी भैया, चलिए ओका हम गू देखी। अरे चला हुआँ। चला हो, तू चला। केहू ले चला।